जाओ। के कहिस तोहरे लोगन का हमरे बड़की अम्मा के खेते मा करेमुआ साग तूरे का? अही मने कि तुम्हरे लोगन के इतनी हिम्मत होइ गे कि ना पूछब, ना पछोरब, अपने मर्जी से आए के पूरा खेत चरी डारती हो। तो आखिर केहू से पूछे रहू है कि करेमुआ के साग तूरे जात है तोहरे खेते महिया? केसे पूछ के तूरत हऊ मोटकनो? अरे रामपुरा बहिनी, भला करेमुआ के साग खोटे खातिर के पूछत है? नहीं, केकर बोआ बैठावा है कि केहू के बोए बैठाए मा हमरे सबही आए के खोट लेत है बिना पूछे आछे। ई तो बहिनी अपने जामत वामत है, न एका खाद के जरूरत है, न एका पानी के, न एका सींचे पाते के, और न बहिनी एका निरावे गोड़े के। ई तो अपने आप होत है बहिनी। हाँ, बरसात महिया तो एहमा का पूछे पछोरे जाई? का तोहरे बड़की अम्मा जान जइहें तो का हमरे सबका निकाल देइहें का घरे मा से? हमरे खिया नाई अउती का? आ जैसे तोहरे बड़की अम्मा वैसे हमरे लोगन के बड़की अम्मा। बड़की अम्मा थोरो बोलिहें, हाँ नहीं तो सागे पाते खातिर। बहिनी समय चीज हुए, सबे आपन तूर तार के लई जात है, बनवत बनवत है। मने कि तुम्हरे नाम ई खेतवा पट्टा नहीं होई गवा ए बहिनी। मोटकनो, हमरे बड़की अम्मा का करेमुआ है, बड़की अम्मा का है। तो कम से कम एक बार हमसे तो पूछ ले चाहत रहा तोहरे लोगन का है। एक बात बताओ रामपुरा, जब बड़की अम्मा का खेत है, बड़की अम्मा कुछ नहीं बोलती, नहीं देखे अउती, तो तुम्हार काहे कपार फाटत है? हाँ? देख जुल्फाही, हम तुमसे बात करे नहीं आ हई, हम तो ए मोटकनो से बात करत हई। जाओ, जहाँ तू करेमुआ आपन तूरत तारत रहो, जाओ, जाओ तूर वहीं। तुमका नहीं बुलाए हैं हम, आओ हमसे बाजो। तुम फालतू में बीच में बोले नहीं आओ। माने कि तुम बड़कई जिज्जी से बात करिहो, बड़कई जिज्जी हमार कुछ न लागे का? वह हमार जेठानी हुए, वह हमरे घर के मुखिया हुए, मुखिया। तो माने कि हम उनके बीच में आउब ना, उनका केउ कुछ कहे तो? माने कि हमरे बड़कई जिज्जी के सीधी सादी पाई के जौने पउबू तौने कहबू उनका? ये का ना समझो कि उनके केहू नहीं ना, हमरे लोग हई उनके, समझ लियो, हमरे लोग ना उनकी केतना सीधी सादी नहीं है। कह के तहार झोटिया नचाए दे रखे तो भरे में बताई दिया था हमरा पूरा। हाँ? अगर तुम सीधे सीधे बात करियो तो हमरे लोगन सीधे सीधे बात करबे, और अगर तुम टेढ़े टेढ़े बात करियो ना तो हमरे लोगों का टेढ़ाई आवत है, समझ लो ये का बात। आजकल सिधाई का जमाना नहीं ना। कहावत सुना है ना कि सिधवा का मुंह कुत्ता चाटत है, तो हमरे लोग सिधवा नहीं है, बताई देत है। अंगुरी टेढ़ करे हमरे लोगन का आवत है, और तुहू के साथे साथे टेढ़ कई डारब हम। पुरबहा भतार काटो। देख जुल्फाही, हम तोहरे के मुँहे लागे नहीं आ हई। हम बस इतने पूछत रहे हैं कि केसे पूछ के खेत में करेमुआ तोरी हो तोहरे लोगन। का करबू बताओ, का करिहो तुम? हमरे लोगन केहू से नहीं पूछन है, अपने मर्जी से आए करेमुआ तूरे, बताओ का करिहो? बुलाए ले, बुलाए ले, जेका बुलाओ, फलाने का माई, बुलाओ, बुलाओ, जेका खेत हो तेका बुलाए के लाओ। हमरे सबका केहू के डर नहीं पड़ी है। हाँ, नहीं तो खेत केका, प्रधानिन के बनिया है। तुमका एक बात बताई दे, गांठी गठियाई ले अपने अचरा के टोंगे में खोल के, समझू? हमरे लोगन से ना समझ बूझ के बाझा करो, और नहीं तो ऊ हालत कई देबे तहार ना कि कहूँ मुँह देखावे लायक ना रह जाबू। तुम ज्यादा खखंडी गिनाए रही हो अपने का। ये तो केका हर का बरजे के आवत है। हाँ? अरे बहिनी, अरे रामपुरा बहिनी, साग पात खोटे खातिर केहू केहू से पूछे या पछोरे नहीं जाते, जानू? का खाए के होत है, अपन जाके मनई खोट खाट के खाए पी लेत है। ए रामपुरा, गलबैठा, ए गलबैठा, कुछ होशियारी दिखावे कोशिश करियो ना, तो समझ लियो झोंटी उचर जाए आज तहार। हाँ, टकलिन कई के भेजब, बताई देत हई तुमका। हमरो नाम है दखिनाही। अस्तुरा का टकली कई डारब तुमका पकड़ के यहीं। अरे जाए दे दखिनाही, इतना रिसही नहीं परी जात है, जाए दे। अरे तुम लोगन जितना करेमुआ तूरे हो ना, हम सब करेमुआ उठाए के लेके जाब। लावा दे हमार करेमुआ, लावा दे तो। मारो ललका जिज्जी, मारो एक भतार काटी का, नोच डारो एक बार सार कुल। और लेहा, और लेहा तू साग ले जाबू, साग ले जाके बनइहो भतार काटो तू। ले, और ले। अच्छा, इहे चाहत रही भतार काटी, यही टाइम या है, लूका या सब, दौरी, दौरी। अरे मोरे रमुआ, छोड़ दे, छोड़ दे रे, घुघटाई, छोड़ दे। अरे छोड़ दे, जुल्फाई हमका, अरे छोड़ दे रे। काहे छोड़ दिए, काहे छोड़ दिए तुमका? हैं? जो तुम हमेशा, हमेशा आए के करकच करो हमरे सबके जीव का, यही नाते छोड़ दे। करेमुआ के साग खाई लियो, करेमुआ के साग बनौबू खाबू। अरे हम कुछ ना खाबे रे। अरे ये घुघटाई छोड़ दे रे हमका, अरे जुल्फाई छोड़ दे, हम ना खाब करेमुआ, ना ले जाब रे, ले जाए तो नने बनाओ खाओ। छोड़ दे, छोड़ दे रे, छोड़ दे ललकी दखिनाही, छोड़ दे, छोड़ दे का जाई रे। एक ही मेहनत हमरे लोगन का, ई निहुरे निहुरे करिया दोना होई जात है, और साग उठाए के ये ले जाई है। ललका जिज्जी, पकड़ के चोटिया और गन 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 नचाए के फेंक दिया का, वह परवा खेतवा के जाके गिरे गड़ा में से। देखो बहिनी, हम तो कुछ करबो नहीं भवा। आ ललकी दखिनाही भिड़ गए हैं बहिनी, आ दोनों बज्जर लड़ाका हैं बहिनी, बज्जर लड़ाका। और रमपुरियो कम नहीं ना बहिनी, इहो बज्जर लड़ाका है। लेकिन हमार ललकी दखिनाही दोनों मिली ना, मोर्चा संभाल लिहे हैं आज, हमका भिड़े के जरूरत नहीं ना। छोड़ दे रे ललकी, छोड़ दे अब, अब रहे दे बवाल करे के काम नहीं ना हमरे। नाही तो सरे करेमुआ खातिर चले हियाँ मारपीट हुए, पूरे गांव भरे में हहुलर हुए। बड़की जिज्जी, हहुलर होत है तो हहुलर होए देव, हहुलर का डर नहीं परी है हमका। शुरू इहे किहिस झगड़ा, हमरे लोगन नहीं शुरू किहन है। हाँ, तो हमरो जिद है कि आज हम करेमुआ लइके तो जाब, तो मतलब लइके जाब, चाहे जवन कइले तोहरे लोगन। जाओ करेमुआ, आज तहार हथवा काट लेइत है हम, लइ जाओ तू करेमुआ, देखित कौने हाथे लइके जाबू तू करेमुआ आज। छोड़ दे रे ललकी दखिनाही, छोड़ दे कहत हई, जो अपन करेमुआ खोट। साँझ होए वाला है, खोट ले हाली हाली, चला जाए घरे। भाई एका बीने बाने में, काटे कूटे में समय लागे, तब तक बनवे के जून होई जाए। पूरा अलग ही से गुहार लगावे लगी है 7 बजे से, उनका खाब चाही। चलो ना बड़की जिज्जी, तुम चुपाई मार के बैठी रहो, आज तो एका हम दुरुस्ते कइ दिया, बस सोझा कइ दिया, बस सोझा एकदम है। आ जाओ ललका जिज्जी, चला चला, एका भेजित है आज हम। नहीं छोड़ब तहार हाथ, आज तहार हाथ दोनों हम उखाड़ के रहब। हाँ, नहीं तो मुआ लइ जाबू ना यही हाथे से, यही हाथे से करेमुआ जाए ना घरे। छोड़ दे रे घुघटाही भतार काटी, छोड़ दे हमका करियठी। ठीक है, छोड़ तो दियत है, मुला फिर अगर हमरे सबके बीच में देखाए पड़ू ना, तो तहार टंगरिन तूरब, बताई देत है। रुक जा, तुमका तो हम बताई तो घुघटाहा करियठा। मार दखिनाही, मारो का भतार काट के। भतार काटो नहीं जा। अरे राम रे, घुघटाही मार डालिस, मार डालिस हमका।